ठीक है दादा, हम बतावत है। देखा दादा, हमार कौनो गलती नहीं ना। हम अपने घरे से गोबर लइके जात रहे और ऐसे मूड़े पे ऐसे गोबर धइ के हम ऐसे, ऐसे, ऐसे गोबर लइके जात रहे। कौनो गलती दादा हमार। उनके जब बेरन खौंदी गए, तो जब कौनो गलती हमार नहीं करे दादा, तो तू हमका जौन सजा माफी देहा, हम मान ली। हम गोबर लइके घरे से निकरिन, हमार नजर परी कि शिवचरण वहमू से बजारी कइती से साइकिल लइके दूरी देखाने। और हमहू अपन जब देखिन तो जेठउत लागे, बड़कवा लागे। तो हम अपन हे ऐसे कनवा घूंघट ऐसे काढ़ ले। और जब ये काढ़िन इनका देख के घूंघट, तो ये शिवचरण देखे तो हमरी कइती के घूमि आए। जब हमरी कइती के घूमि आए, तो हम रस्ता से थुअर के, रस्ता रही, रस्ता से थुअर के ऐसे बइबे है, ऐसे, ऐसे, ऐसे होई के ऐसे जैसे जात रहे। जब जात रहिन तो ये शिवचरण जैसे हमरी बगली आए, ऐसे, ऐसे हमरे बगली जैसे आए, तैसे हमरे हे एतनी छोट के चुटकी, एतनी छोट के, ऐसे हमरे हे, ऐसे, ऐसे हे पुट्ठा पे ऐसे हमरे काटे, तो हम ऐसे थोड़ के उचके। और शायद के संजोग कि शिवभूखन वही बगली आइ गए, ये दूध दे के आवत रहे साइकिले पे, डल्लू डब्बा दुनिया भरे कंखड़ खंखड़ लादे रहे। जैसे शिवचरण काटे, ऐसे चुटकी काटे, हम जैसे उलरिन, तो साहेब, तुझसे का बताई, थोर के पुट्ठा हमार कूला जौन है, थोर के बड़ा है। ई लाग गा शिवभूखन के डिब्बा मा। ये दूध दे के उहे साइकिल हे सोझे पे आई रही। हम ऐसे कतरियान थोर के जात रही। वह शिवचरण जेठउत लागे, तो हम कतरियान शिवभूखन कइती, आ जे चुटकी काटे तो हमार कूल जाके लड़ गा। लड़ गा तो ये बेरनी के खेते में लइके गिर गए और ताजी ताजी बेरन परी रही, मारे चाहटा के इनके पोत लाग। जब ये वहमा से उठे तो एकदम हम चौंक गए, हम कहे, "हा दैया, गिरे तो शिवभूखन, ई मनई कहाँ से परियत आई के?" तब ध्यान से देखिन तो इनके पूरे मुँहे भरे में से पूरा का पूरा पोत लाग। हम कहिन, "भैया, हे भैया, शिवभूखन है?" तो कहे, "हाँ चाची, शिवभूखने। जौन करियो चाची, सब ठीक करियो।" हम कहिन, "ये मरी कतऊ, ये हैजा काटू भगवती गाड़ू, ये जौन बाटे, ये जौन बाटे, ये हमरे जे चुटकी ना काटे होते तो हमार कूल तोहरे डब्बा में ना लाग हो। और जब ना लाग हो तो हम झटका तुका ना लागत। अब हमार काव गलती कि हमार कूल थोर के बड़ा बा।" भैया, बस यह तनी बात है। अब वह खेतहा जौन है, खेतहा हरजाना मांगत हवे, हरजाना मांगत हवे शिवभूखन से, हरजाना मांगत है शिवभूखन से। शिवभूखन कहत है, "इनके कूल लाग हमरे डब्बा में, ये गिराए।" हम कहिन कि हमरे चुटकी काटे, तो हमरे चुटकी काटी है, गुदगुदी लागे, तो हम ऐसे उलरबे करबे। आ शिवचरण काव कहत है कि हम चुटकी नाही काटे। तो जब ये चुटकी नाही काटे, तो अब पंचो ई बतावा कि का हमका उनके बेरनिया से कौनो दुश्मनी रही ही लाखन बीर के? हम बेरनिया के सोझोए पउबे तो हम झटका मार देबे। अरे भले से शिवभूखन हमार देवर लागे, का हम ऐसे, ऐसे झटका मार देबे कि जा भैया तू डब्बा लेके उठ जा, परियत बन जा? इनके सबके को बकतही के बात माने जी। और ये सब अहाँ कि पूरा पूरा का बताई, केहका हरजाना दिए के पड़े, केहका काव दिए के पड़े। हम तो बस यह कहबे कि जौन हमार झटका, जौन हमरे कूले के झटका उनके डिब्बा में, शिवभूखन के डिब्बा में लाग है, ये हमार झटका हमका वापस दे दिए। और हमारे जौन चुटकी काटे हैं, हम शिवचरण की चुटकी काट ली। और सबके पाटी पाटा होइ जाए। और उनके जौन साइकिल से बेरनी के नुकसान भा, उनके साइकिल के कहि दिया कि उनके बेरन बनाइ दिए। हमार ओमा कौनो गलती है नाही, हम बिना गलती के हम कौनो चीज के भरपाई न करबे। जब देखा तब हमका अकेले पाया है, जब देखा तब हमका अकेले पाया है, सब जने ते चारू आरी से हमरे ऊपर धन्नी रह गए बा। अरे हम थोड़ के सुंदर बाटिन, शिवचरण ते इहे कहे हैं, तू बच्ची थोड़ के सुंदर ना होतू तो तुहका देख के हम रास्ता बदल के आइत ना। अरे अब हम सुंदर ही तो हमार कौन कमी है? सुंदर ही, सुंदर ही, का करिए भा? उनके साइकिल के कह दिया। ओए, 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 ओए।